अब इतना साड़ी उल्टी डारे है, जौन जेकर मन कहे तौन अपन बिछि लो, लइ लो। बस मनई देखाए भयो। ये दादा, ये इतना देखाइन। हे मनई, और निक निक देखा दो ना, दूसरे के यहाँ जाके लइ लेबे। और केहू के यहाँ साड़ी खरीदे जाओ, रकम रकम के लाला पटका करत हैं, पटका करत हैं, ये कहत हैं अब होई गए। अरे ई कहाँ हम कहेन अब होई गए, देखो जितना देखि पाओ, ई कहित है कि मने कुल मेर, जितना मेर डिजाइन रहा कुल आगे धई दिहे बाटी, अब बिछि लेत जाओ सब, जौन जेकर मन कहे पसंद हुए तौन अपन लइ लियो। हे मनई, हम्मा ग्रीन कलर का साड़ी देखाई दियो। कौन कलर, कौन कलर? अरे तू तो जैसे बहिर सनक्का, ग्रीन कलर का, ग्रीन माने हरियर, हरियर कलर का देखाई दो साड़ी। तोहरे ऊपर बहिनी हरा रंग का साड़ी तो नाई नीक लागी। ओ देखो, उ के कहत है कि हमरे ऊपर हरियर रंग का सड़िया नाई नीक लागी? के कहत है? हम कहित है। सांवर मनई के मुंह पर हरियर रंग का साड़ी नाई नीक लागत और सांवर और करिया लागे लागत हैं। तब और का, सही तो कहत हो मनई। अच्छा, ये ललका भौजी ना अपना गोरहर ही, यही नाते आने का बहुत कहे थी। ओ बहिनी, तू तो गजब बिगड़त हो हमरे ऊपर। मने कौनो गलत कहित है दादा? सारे मनई, करिया मनई के ऊपर नाई हरियर साड़ी नीक लागत। हे मनई, ऐसन करो, तीन छट्ठी में पहिने लायक साड़ी बिछ दियो। अरे तीन छट्ठी में पहिने लायक साड़ी हम का बिछी? तोहरे लोग मेहरारू हो, बिछो अपने मनपसंद का। साड़ी हमरे यहाँ एक से एक है, ना सोचो कि दूसरे के यहाँ जाके लइ ली। बिल्लू कलर का साड़ी हमहू करके हेर दो भैया तो। तोहरे लोग का इंग्लिश बड़ा तेज है। आ का लेबू बिल्लू कलर का भौजी? यहाँ कहन ग्रीन कलर का देखाई दो तो कहता तोहरे ऊपर नीके नहीं लागी। नहीं बताओ, हम एन्हा यस करिया देखात हई। ई करियो ना है मनई जितना जानत हो। अरे लइ लो बहिनी, लइ लो जौन मन कहे, हम्मा का। तो ला भैया, बिल्लू कलरवा हमहू करती हेर दियो। जवन कलर साड़ी पहिन के आहे उहे कलर मांग लेत हिउ। जियरा नाई कचाता तहार भई रंग का हरदम। ई बताओ, मने तुम्हें बेचे से मतलब है कि रंग देखे से? जवन जेका पसंद परी ते लेबे करी। मनई हो, हम करती पिरपिल कलर का साड़ी हेर दियो। ई बताओ, इतना सड़िया गांजा है और तोहरे लोग एका ना पसंद कई के हेर दियो, हेर दियो करे हिउ। और ई पिरपिल कलर का हुए? बोल लियो, पिरपिल माने जनते ना है, पिरपिल कलर का मांगी था, भटवा का फुलवा वाला रंगा। तब पर्पल कहो, पर्पल रंगिया का पिरपिल पिरपिल करे ही। हिंदिये में बताए दिल करो सब जनी तो ना काम चले। ए मनई, मालूम गलत बोल दिहन, वायलेट कलर होत है भटहवा के फुलवा मेरवा रंगा। का जनी बाऊ, तोहरे लोग का इंग्लिश तो हमहू नहीं जान पाइब। ऐसन करो भैया ना, व्हाइट कलर का हमरे एक ठो बूढ़ा कत्ती दे दो साड़ी। और देखियो, हमहू जौन कहे बाटी ओका समझ जाओ, बहिर सनक्का ना हो जाओ। हेलो, दोहराई दी था, व्हाइट कलर का, व्हाइट। हिंदी में बोलो, हिंदी में। का करे मनई, तू दुकान खोल ले रहे हो, मने थोड़ बहुत इंग्लिश जानी गए होते हो। मन ये बताओ, हिंग्लिश में रंग बताओ तो ये जानी नहीं पावत है। कम से कम हिंग्लिश में रंग तो जानी जाओ। मनई कयू मेरे लेवे वाले आवल करत हैं। ठीक है, ठीक है, अब से पढ़ लियब रंगा। व्हाइट माने उज्जर, उज्जर कलर का देखाओ। उज्जर माने सफेद। ये बस करो, बस करो, उज्जर तो जनते है। ये मनई, जौन तोहरे मुड़वा पर टांगा बा ग्रीन कलर का सड़िया, ओकर केतना दाम है? अरे हमरे मुड़वा पे कहाँ टांगा बा? अरे मुड़वा पर नाई, मुड़वा के पिछवा। जौन हमरे मुड़वा के पिछवा टांगा है सड़िया, उ बिक चुका है। एक जनी लेवे आवत ही, अपन टंगा के गई। यही हमरे हथवा का लंगिया एक ठो और है ग्रीन कलर का साड़ी, कहो ओका देखाई। के हऊ पट्टू कलरवा? हम अट्टू पट्टू कलर नाई पहिनित। अट्टू पट्टू कलर का साड़ी देखे हमरे रिस लागत है, बुखार चढ़ी जात है देखी के। सड़ियो देखे बुखार चढ़त है? अरे बात का बात कही था, सही सही नाई चढ़त। तो का करे कहत हो बहिनी कि सड़िया देखे हमरे बुखार चढ़त है? बड़ा बाय चंची देखात हो तू। बाय चंची माने बहिनी? मानिए तू हमरे लोग से पढ़े बैठा हो का कि साड़ी बेचे? बाय चंची माने बहुत बतकही तोहरे आवत है, बैठ के बकौधी करत हो। बाय चंची बस्ती जिला के भाषा हुए और बकौधी सिद्धार्थ नगर जिला के भाषा हुए। इहो बात है। हाँ, सुने हई सबसे तो कहित है। ए मनई, जौन जौन कलर सब है मांगे बा दई दियो, किफायत से दाम लगाई लियो, बिक जाई कुल। ये तनी दाम वाम छोड़ दियो कि जने फिर आई हमरे लोग। और ई ना जाना मनई यहीं से ले जावा जात है। हाँ, यहीं से ले ले जावा जात है, दाम छोड़ दियो। तोहरे मेहरारू लोग का ई कुल पुरान आदत हो, जहाँ खरीदत होबू वहीं कह देत होबू यहीं से ले जाइत है। लेवे से पहले दमोए छोड़ावे लागू सब जनी। कै कै साड़ी चाही सब जनी? अरे का पूरा दुकनिया चाही? जैठू जेकर मन कही तैठू ते लेबे करी। ओ मार्बल का साड़ी दे दो भैया, सरकत अरकत नाई। हाँ, जैसा कह दिए थे, कौन साड़ी सरकत नाई। अब तोहरे लोग मेहरारू हो, तोहरे लोग बिछ लियो, कौन सरकत है, कौन नाई सरकत है, हमें बेचे से मतलब है, इतना हम नाई जान पाइत है। बड़ा अनाड़ी मनई के यहाँ आई गन। ये ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनका जेठान, इन्हीं लोग लेके चली आई हैं हम यहाँ। और तो दतिये ना है कुल मेर बैठ उठ के साड़ी खरीदे का। हाँ, काहे से यहाँ आराम से चौकी बिछा है, बैठी ही, ठेला ठूली फुटपाथे पर लटक लटक खरीदत होबू। ओ देखो हो, तोहे वाली हाल है, बानर काऊ जाने आदि का स्वाद। अब तू हम का जान पैबो कि के है हमरे यहाँ साड़ी खरीदे? एक से एक सवा रुम्मा खरीदी था साड़ी। एन्हे मध्यम देखात है फुटपाथे खरीदे वाली। ओ ई कुल तहार भौजी लोग हुए, जेका कही हुए ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी। अब भाई हिंग्लिशिया में रंगा सड़िया का कहि दो तो नाहीं जानी पैबो, और एक दैया में सबका नौवा याद होई के तुहा। ऐसे हिंग्लिशिया में सड़िया के रंगा के नौवा याद कैले, जैसे हमरे लोग का याद है एक सांस में सबके नाव। मने बताओ, एक सांस में सबके नाव याद कैली एक मिनट में। और साड़ी का कलर पूछो तो कहिए कवना रंग। बहिनी, जौन लिया खोल लइ लियो। जल्दी से हमार दुकान खाली करो सब जनी। एक झुंड मेहरारू गई सामान खरीदे, कहे रही ब्लाउज टाइप साड़ी लियब। और देखो हमरे मूड़े पे टांगा है एक जनी का और लोग खाली करो तब न ते आई आगे। हाँ, चली हो भौजी दूसरे की यहाँ। हे सही कहत ही जुगुर छल्ला बहिनी, आओ चली दूसरे की यहाँ, अपने मन के खरीदे जाए, मनैया कुछ कहबो नहीं करिए, बड़ा बाईचंची है सही। जाओ, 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 जाओ। पूरा कही हो, चलिए बन के यहाँ कबो ना आवा जाए। हाँ दादा, होई, चलो।